जात है, यही उर्दी भर ले, यही उर्दी के डाली है यहाँ। और नहीं तो वही आए तो हमका देख के कचकचाए। और नहू जात यहाँ, देखी थी का का ले जात ही, मामूली अच्छा भर लेत ही, लग जात ही घरे अपने। हमरे अम्मी मंगाए हैं, ले जात ही। नहू देखी थी का का ले जात ही, लेके जइहें जरूर, हमका पता है, चाहे हम देखी चाहे ना देखी, चुपके से उठाए ले जइहें तो का करब। ऐसे अच्छा हमहू चुपके से ले लेत ही, जानी ना पइहें तो हमका कहिहें कहाँ से, जब कहिहें तो कह दे हम कुछ लेने ना आई ही, देख लिया। आज हमहू बताई, अपना चुपके से ले चली जात ही। काहे तू सब उर्दिया भरत है? जात ही अपने घरे लेके हम। तो हाँ, सब उर्दिया उर्दिया लेके जाबू? हाँ, तो लेके जात ही, हमरे अम्मी मंगाए यहाँ। हाँ, तो तोरे अम्मी मंगाए तो तू सब घर दुआर उठा ले जाबू ना? कहाँ घर दुआर लेते, उर्दी लेते, घर दुआर लेते ही। तो हमहू जाते तो हमहू लेके जात ही उर्दी। तो तू जिन ले जाना, हम लेके जात ही। काहे तू लेके जाबू, हमहू लेके जाब। तू उर्दी लेके जाती है ना, हमहू जौन घरे के सामान है, हमहू लेके जाते, गेहूं चाउर लेके जाबे हम। देखी तू कैसे लेके जात हो। हाँ, तो देखी तू कैसे लेके जात हो। हम लेके जाबे। हाँ, तो हमहू लेके जाबे। हमरे अम्मी कही रही, "बेटिया हो, उर्दी उर्दी ना आया है।" हाँ, तोरे अम्मी खरीद तो सकत नहीं है। तो तोहरे घरे वाला खरीद ले, तू का करे ले जाबू? जब तू ले जाबू तो हम ना ले जाब, बढ़िया है, अपनो ले जाए जान तू, हम ना ले जाए जानी। हाँ, बढ़िया नहीं के इनके घरे वाले ले जाते हैं, तू जिन ले जा, ठीक है? तू उर्दी ले जाती है ना? तू उर्दी ले जाती है ना? हाँ। हम लोग घरे दुआरे के सब बर्तन वर्तन सब ले जाब, जा। देखी तू लेके जा, जा, तू लेके जा, सब हम लेके जाते हैं। घरे दुआरे सब उठा उठा ले चली, अपने अपने घरे दे आई, छुट्टी मिल जाए। बढ़िया है यहाँ। तनिक हम जैसे लेके जाए लगा, वैसे नहु लेके बांध के जाए लगे। हमरे संताप में मर जाती हैं। हाँ, तो तू लेके जा। जैसे हम लेके कुछ तू जाए लगा, लेके जाती है ना, हम जाती घरे का सामान ले, तू यहाँ भरत रहा, हम जाती आगे देखे। आवत ही, चला देखी तू कैसे लेके जात हो। भर ली तो आवत ही। बढ़िया है यहाँ। जब देखा तब अगर तनी के हम कुछ लेके जा लगब ना, तो आइ जइहें हमरे लगे। अगर हम लेके जाब, तो इहो लेके जाए। हमार देखी देखा संताप करत हैं। अबहिन इनका बताई थी, जौन ज्यादा बनत हैं, लेके जाती हैं। हमें देवरनिया बहुत तेज ही है, उर्दी लइ जाती है तो हमहू जाती पियरा लइ जाए। जल्दी जल्दी भर ओर लेते ही, जल्दी जल्दी आराम से, इतना इतना पियरा है, भर ले तेल पेराई के, बड़े मस्त बिकी अपने घरे खूब। चलती तेल ओल लइ जाबे, पूड़ी उड़ी छान के खाबे। और देखी थी अचारो उचार बने के समय आइ गया है, अचारो उचार बनबे, सब भर लेते ही। बुढ़िया है नहीं, दोनों देवरान जेठान फायदा उठावत नहीं, बहुत तेज ही है। भैंसियों ने तो सब अपने ले जाए चाहत ही। इतनी तेज यहाँ सारा उठा उठा सारा उर्दी भर ली। इतनी बताओ, 10-15 किलो उर्दी भर ली। हमहू तो पियरा भर ले जाए, जल्दी जल्दी भर ली, नहीं भी देखत होई ना। अब भैया कचर कचर करे, जल्दी जल्दी सब भर ली, खूब सारा भर ली, जल्दी जल्दी भर के। अब संझा तक निकरिन जाबे, चोरा के रख लेबे, कपड़ा उपड़ा सब भरी ली नहीं। बस ये घरे सामानवा वामानवा जोन ले जाए के है, ले जाए जे। बुढ़िया मरिन गया है, छुट्टिए है, दोनों देवरान जेठान घरे बेच गई है लागत है। जल्दी भर ली, जल्दी फटाक फटाक से भर ली। कहूँ देखत ओखत त ना बा ना? हाँ, देखत ओखत ना, जल्दी हे रे, हे ते का ले दिया हई? काहे, तोसी मतलब का बाटे? हमसे मतलब ही हाँ, है। बैठ जाई, हमरे खोपड़ी चुराही। काहे ना बैठी? तू बैठी या तो हम ना बैठी? हम बैठ के बोलब, काहे लेत गया तू एका? तो तू उर्दी भरू तो हम तो तोका ना बोले, तो हम सबके भरे तो ना बोलू, ना बोले करहु। तो तोसे पूछे करे ना, तो तू का ले ना करहु, पूछे ना करहु। कहू कि तू ना ले जाबू, हम कहे हम ले जाब, तो हम ले जाते, तू काहे ले जाती है? अच्छा, जब तू लेके जाबू, तो हम काहे ना ले जाबे? नाही जी, ले जा। तू ही ले जा जाना तू? हाँ, भर दे का हम ले जाबे। बड़ी तेजी है। हाँ, तेज है ये। होला नहीं, हिरानी सब बढ़िया है, तो बड़ी लबा लबा सब लाइने बढ़िया है। अच्छा रहा तो झोला में जिरवा ये बोरिया उठाए जाबे। हाँ, हाँ, चला तो कम बोरिया तो कम खून के दे दे, बढ़िया है। तू जिन ले जा, देखा तोरे घरे बाटे, तू जिन ले जा, हमरे घरे ना है, हमका ले जाए दे। तोरे घर सब कंजड़े कंगाले भा। हाँ, कंगाले भा, हाँ, तो तू काहे ले जाती है फिर? जब तू लेके जाबू, तो का हम वैसन जाब का छूछे? हाँ, अपना छूछे। घरे से निकरिहे, अपना इतना बड़ा बड़ा बैग वैग ले लेंगे, हमका देखिए कहीं देखा, उ जेठनिया जाती है, इतना सामान ले जाए, देवनिया कुछ ना ले जाए, हमहू लेके जाबे। तुहू लेके जाबू, चाहे दे घरे, चाहे ना दे, रास्ता में फेंकिन दे, लेकिन लेके जइहे जरूर हमार जब देखी तू लेके जाबू तो हम काहे ना ले जाए, हमहू लेके जाब। बढ़िया है, ले जाए वाली बनी। अच्छा, चला तू ले, हमहू जाती कुछ ले अब। हाँ, जा, तू कुछ और ले जा। हाँ। जा। बढ़िया है, हाँ, जब देखा तब संतापे मरत रहथिन। हाँ, और नहीं तनी के और होतिन तो और संतापे मर जातिन। ऐसे में कहत मार दी एक लात ना मरिन जाए। तो तोहरे लात है, हमरे लात है, हम मारे जानी थी। लात है। लइ ले भरा, अब भर दे, एक बोरिया भर दे, हमहू लइ जाबे। तब वही लातेन से मारा, भाग जाओ। लातेन से मरिहैं, बड़ी लातेन से मारे वाली बनी है। जाती हमहू देखी का है बोरिया भरा। हाँ, जा, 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 जा। बढ़िया है। का जानी कहाँ से आँख फोड़ फोड़ देखत रहा था। जैसे तनिको थोड़ बहुत कौनो चीज करे लगा ना, तुरंते आ जी। अपनो भैंसियो ना तो उतना उतना उर्दी भर लीन, तो इतना इतना तब ना देखी। हम तनिक पियरा भरे लागे तो बहुत देख लीन, बढ़िया है। यदि इतना लीन जा नहीं फिर भाई और देखे तो और कलकलाए, ऐसी अच्छे इतना ठीक है, मून देत ही। कुछ घरे रहे चाही ना, इतना ढेर के जान न लइ जाए चाही। जात ही। देखी, एहमा दूध है कि माठा है? एहमा तो माठा है। लावा, लइ लेत ही माठा, लइ जाब अपने घरे, सबका देब पीहैं, हमहू पियब चीनी डाल के बढ़िया से। लइ लेत ही, एको चूर बचाउब ना, नहीं अबहीं हमका देखते मान उहउ आइके ले लागे। जना जान न पावे, नहीं अबहीं आए। लइ लेत ही बढ़िया बढ़िया। अरे मलाई उलाई बहुत बढ़िया है, ललचाए जात ही हम तो। लइ लेत ही, खूब अच्छा माठा बा, लइ जात ही एक डल्लू भर के अपने घरे। वाह, सही है। लइ लेत ही, लइ जात ही माठा, एक डल्लू होइ गे बाटे। बढ़िया है। अब एमा चीनी उनी डाले के पड़े। ई का तू करत ही है? माठा लेत रहे। मतलब कि तू जब जाए लागत हो, कौनो चीज छोड़त ओड़त हो कि नहीं? अरे, हमरे अम्मी कहिन, बिटिया माठा। तोरे अम्मी का कहिन, घर दुआर ना कहीं ले आऊ बिटिया? घर दुआरवा के ना कहीं, कहिन माठा ओठा होत ले आऊ, ली बरे लेके जात रहे। गइया भैंसी उठा ले जा, खवाए खातिर ना यहाँ। तो खियाए बरे तू है ना? तो चापे बरे तू है? बड़ी चापे बरे, इहे माठा ले, इहे बरे चपावत यहाँ है, बड़ी आए यहाँ। उतना, इतना बड़ा एक टप उर्दी भर रही है। हाँ, भर ले। तू तो लिहू ही एक बोरिया सरसों। अरे कंजड़ी के मारे ले पउबे? हाँ, कंजड़ी मारे ले पउबे। लिहू ना का? कितना लीन ही, इतना तनिक लीन ही बस। पुड़ियो खाए खाती ना लीन, ओकर पेरावे खाती। हाँ, पुड़ियो खाए खाती। काहे ना लिहू? तोरे मारे ले पउबे, आई तो बैठ जा तू लप्पा से हमें लगे। तू तो है हमारे लगे बैठी है। तो तू हमका ले जाए दे बस। तू घी, दही, माठा सब उठा ले जाबू? हाँ, अबे घी, दही सब ले जाबू। माठा तू ले जाती है, घी हम ले जाबे। घी ऊ तू ना ले जाबू। मशीन हमरे पैसा का है, हम पैसा का मंगाए है तो माठा मारा जा, समझू कि नहीं? तोरे पैसा, तोरे कंजूसी से का आटा था, कुछ ना। तू गाय गोरू खियावा बस, तू ले जाओ ना जाबू कुछ। तू ले जाबू? हम ले जाते, हमका ले जाए। हम ले चलवाई थी। ले चलवाई थी। उठा ले जो बटुइयो लिया जा, काती गाय भैंस लदवा ले, गाय भैंस ले जा, खियाओ तो फिर दूध बटुइये मा भैया ना, मत का ली अब। सारा सुबरही से जात यहाँ है, उर्दी भर लीन, माठा छोड़ दी, माठा लाई लीन। अबे पता नहीं और का का रखे होइहैं, कुछ आगे रख के आए होइहैं, कुछ अबे रखे यहाँ घरे रख के, पता नहीं का का लइ जइहैं, सब चीज उठा लइ जाती हैं। सोची थी कि हमका ना देखे, ई ना देखे, लेकिन का निका झांकत रहा था। कहाँ झांकत रहू? जब हमहू जाते तो तू हमहू झांकत यहाँ। तो देखब ना, तू तो हमसे नीक नीक चीज ले जाती, हम तो माठा ही ले। तो हम नीक नीक चीज ना ले जाबे। बड़ी नीक ही है। तू ले जाइए माठा, हम घी ले जाबे। हाँ, हमका ले जाए दे, हम ले जाते ही। जौनी से देखा, तौनी से देखते रहत ही। बतावा, माठा ओठा मशीन हम मंगाए, मशीन माठा मार के हम रखे, तब होता एक घूंट में मठुओ ना छोड़े, सब उठा लेगे। कानी कैसे केकरे घरे वाले हैं, कानी कैसे की आटा की, सारा यार सवेरे से जब से जाती है, सारा सब चीज उठा उठा ले चली जाती है। चली देखी नहीं, और कुछ भरत है, पता लग बर्तनों भंड़िए उठा लेगे। गाय बकरी तो कुछ छोड़ती नहीं है, तो इहो सब उठा ले जाए। चली देखी, बटुइया हम ही लीन जाई का? यदि बटुइया हम लीन जा, माठा लग गया तो बटुइया लीन जा, तुम जाते ही लेके जा।